चली झाड़ू लगा ली। हाँ, चली झाड़ू लगा ली पहले, ये काम होए। सारा कूड़ा हमरे कइती बहार के करत नहीं है। रुक जा, बता। का करे हमरे कइती कूड़ा कर दिया? ए छोटका, का बाबा? हमरे कइती कूड़ा जिन करू, बता देत ही तो। तो हमरे कइती जिन कूड़ा करा। सारा बहार के हमरे कइती कूड़ा कइ देती है। तोन कइती कूड़ा, तोन कइती रह जा, बतावत ही। जाए। हमहू रह जा, बतावत ही। आपन कूड़ा अपने कइती लेहे रहा। तू आपन कूड़ा अपने कइती लेहे रहा। ए छोटका, ज्यादा बर जिन जाऊ, बता देत ही तो। तू बहुत ज्यादा जिन बर जाऊ, आपन कूड़ा अपने कइती करा। तू आपन कूड़ा अपने कइती करा। हमरे कइती सारा गंदा कइ देत क्या कूड़ा लाए लाए। ले, तू कइती बाहर, हमें कइती गंदा कर। ले। हमहू ले, ले। छोटका हूँ। मोटका हूँ। हाँ, छोटका, हमका मोट निहारबू तो चिमटा हो नहीं के। तू मोटका भैंसिया हो नहीं के। सारा कूड़ा बहार के हमरे कइती कइ देत यहाँ। तू पहले करू, हमरे कइती ठीक है नहीं। का तू ना बहार सकतू का? तू ही बहार दे। छोटे होत का बहार ना सकतू का तू? हमरे कइती ना कर, हम इतना जानित बस। बहार के करब हुई कइती का, छोट के हो तू बहार ना सकतू का? हम बहारबे ना करब, अइहाँ नहीं बुढ़ऊ बहार में, ठीक बा? आ, जा, जा, बेटा बैठ के आंसू बहाओ तो अब हता रही हो, नहीं पोछिहैं। ठीक है। सारा कूड़ा बहार के हमरे फिर का करे तू करती है मोटका भैंसिया? चिमटा है तोहरे भैंसी की। तो का या नाही तू लड़ा दारू, आवा। हना ले, हना ले। आवा तू। ले। चल। आवा तू। बाय बाय। हमको तो मन झाड़ू सारा बहार के कइती कूड़ा करबू तू। मोटका। गुड बाय। गया। आई मोटकी। सारा कूड़ा बहार के हमरे कइती करिए छोटका तू मोटका। अरे मोटकी मार दिया भैंसिया। अरे मोटका। अरे मोटका भैंसिया। चमटा ही नहीं की मारे का टंगरी। अरे राम। मोट ही मोट। मोटका, अरे। ये फंस गया। झगड़ा सुबेर सुबेर होत मानी, सब तो झगड़े करत रहत है। मोट ही मोट के फर्ज निभा ले। खेरे में परा है तो का सबका पता है कि नहीं? तू तो झगड़ा करत रहत है। बाबू, वो जो मारे हैं, गिरा गिरा लाग। हमहू गिरा के बाबू मारे हैं। नहीं, ये करत रहे, सब तो झगड़ ला, पैसा दे, हम जाए तो खेते। नहीं, सबकी पैसा ला, हमसे जिन ले। हमरा पैसा ना, ना, नहीं, छोटका से ले पैसा। हर दाएं हम दी थी, हम ना देब अब की। गाँव वाले जाबे मांगे पैसा। हाँ, छोटका से मांगा। ले जा, मांग गया। हम अगले दाँव 500 रुपया तोहका दे रहे, खादी बिना एक बोरी खाद ला रहे। आपकी छोटका से मांगा। बिना गोहुआ बोए बरे पैसा ना दे रहे हैं, तू दे रहू। अरे, चलो, वो 200 रुपया दे दे रहू। 200 रुपया दे दे रहे हैं, बहुत। ठीक है। हर चीज में पानी लगा रहे हैं, तब हम ही पैसा दे रहे हैं। अरे, हमहू से आधा लई जात। समझ गया। आधा लई जाते तो सबसे ज्यादा तू ही तो खात हू, का हम खाई थी? तू सबसे ना मांगी, ई झगड़ा करत रहा, पैसा के निकरे ना। ए बाबू, एनही के ज्यादा मया आत है, हमका कम मत, मैं नान नान लड़किया, एक चवन्नी के तू टाफी ना खवाउते हमारे लड़किया का। हे प्रभु! काहे नहीं खवाए? एनही के लड़किया बच्चा के सबका देत है। तोरे सामने वाला लायक दी तब है जान। हाँ, हमरे सामने तो जाने, हमरे लड़किया के तू टाफी देत, हाँ। नाही देती, बताओ, हुआँ जाए खड़ा रही बाबू, एका खवाए दे, ओका खवाए दे, कहाँ हम तो ना देखत हई, हमरे लड़कवा खवावत है। नाही, तोरे सामने वाला लायक दी तो जाना जो ना खियावत है, बता। इनका का थी सारा बैठ बैठ खाए खाए बैठ के यहाँ जितना राशन बा सब चाप ले बाटी। हे छोटका, ज्यादा बोलो जिन, बता देत हई तो का। बोलो, बता देत हई। बहुत ज्यादा मन भर होई गया है। बहुत ज्यादा। खात अपने भतार के कमाई, तोरे भतार के ना कमाई खात है, समझो कि नहीं? हाँ, ये क्यों कहता ना, ना, हमारे भतार के कमाई खा दिया है। चलिए, यहाँ बहुत लड़न की है। झगड़ा ना करा, पैसा लावत जा, हम खेते में जाई खाद। हमरा पैसा ना, ना बाबू, नहीं पैसा मांगा। हमारा पैसा ना है ना, कमात ना है। हाँ, जा मांगा, ये नहीं छोटका मांगे, ये छोटका दे पैसा। गाँव वाले लग जाए, दाऊ दे, ठीक है, फिर काबू ला बाबू, दे दे। हाँ। हम दे आए, इनका ज्यादा दे आए, सबसे ज्यादा नहीं खात ही। कैसे गाँव वाले के दे देबे? बनावत खवावत हम ही, कैसे गाँव वाले के दे देबे? पैसवा दे ना, हमार जाए खदियो दिए डारी ना। तो नहीं, छोटका देंगे अबकी पैसा, अबकी हम ना देब, हम दे देब। दोनों जने ले आओ, लाओ, हमार डारी लाओ। हमार खेत बांट दे, आधा आधा के दे, आपे बोवे जोता, हम आपे बोवे जोते, एक महीना हमरा केम खा, एक महीना इनके केम खा। हाँ, बांट दे, पहले इनके केम खाबे लेकिन। नहीं, एक कोनो बात है भाई, कि बिटिया को बियाह शादी करेगा, खेत बाड़ी बांट दी। हाँ, बांट दे, आपन बिटिया तू आपन बियाह कर लिया। बियाह कुछ ज्यादा बोलत गया है अब। ए छोटका, हे प्रभु! अंगुरी नीचे, अंगुरी दिखाऊ जिन ना, हमका याद दिखाऊ। बहुत ज्यादा बना। खत्म। हमको मारबू। अरे बाबू, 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 तू हट जा, नहीं लाग जा तो। छोड़, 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 ए, बुढ़ऊ को मार, बुढ़ऊ को मार। ज्यादा बुढ़ऊ राम। ए, बुढ़ऊ चुप। तू। तो मैं सबको कैसे बताओ, खियाए बाटे तो हमका मारे आया, बताओ। अरे भाई रे, ए बिटिया कहाँ गई? बाबू। टंगरिया पकड़, टंगरिया, टंगरिया पकड़, टंगरिया। अरे बप्पा हो, अरे भगवान हो, अरे भगवान। बता, बता, बूढ़ा को मार डालता है। तू से बुढ़ऊ मारे जात करो। पैसा मांगे आए, पैसा मांगे आए, बताओ पैसा। जबरदस्ती हमसे काहे पैसा मांगा था, छोटका पैसा दे। हमसे काहे मांगे? मारू कैसे बताओ पहिले? पहिले नहीं शुरुआत करी, हम ना ठीक है। को छुआ ए, नहीं, छोटका, मारू तू। तू मारू पहिले बाबू का, हम ना मारे। पहिले तू ही मारू, कहूँ मार इनका, मार। पहिले मुझसे कैसे इनका छूत। अच्छा। बताओ बहू। ठीक है। उनका बोला, हम इनका अकेल ना बोला। ये ससुर सीख के आया, माई बाप तोरे नहीं है, कदर नहीं जान तू। ए, समझ गया। ज्यादा बोला जिन, टिपी टिपी माई बाप के ऊपर ना चढ़ा, ठीक है। तो वो छुअत नहीं, एका ना जान तू। हाँ, ससुर माई बाप के ऊपर ना चढ़ा। इनके साथ जैसी करबू, हुआँ तोरो माई बाप आनो, कुट जाइए का तू। बेटे, हमरे हइये ना, ना। भले ना। हमार बापो नहीं है, हमार महतारी नहीं है। बूढ़ बुढ़ापा के भले, मारत तोरे नहीं टपक गया। हाँ। ए, नहीं साथे रहा। ए, नहीं साथे अपने बेटे के साथ ना हुई रहा, ठीक बा? दवाई सवाई कराओ। चलो, पहले पुलिस का बुलाओ, पुलिस। जा, जा, पुलिस दरोगा बुला ले, ना डरा पाए। डंडा लेके आओ, देखिए। हाँ। ले जा, तेल बुकवा बकायदा लगाऊ अपने बाबू के बैठ के सेवा करू। हाँ, वही खवाओ है। जाओ अपने उनका लगाओ, है? हाँ, हम तो आए अपने घरे। जा, जा, दोबारा इधर काम देंगे, जा, जा, जा। जा बिटिया, तोहा काम देंगे नहीं। हमार गेहूं तो नंबर एक के भय बा, सबसे बढ़िया हमकी हमार खेती भय बा। बाकी एमा खाद छोड़वा दी अपने बाबू से कह के, तो नंबर एक के काटे ला होइए। देखा, फुलाए के बाद। ए भगवान हो, ऐसा मनई मिल गया अगर। पापा का? का बा पापा? अरे घरे बेटवा खादी के पैसा मांगे हमका, दोनों जने मिलके कूटे बराबर यार। दोनों जने मिलके मारे यहाँ? ये कहे ना कि मांगत है कैसी जाए मांगे तो भरे मारे लागे। अच्छा। दोनों जने मिलके। और तू कुछ कहा ना पापा? का कही बेटवा, उतना बतावा, का काहे के मौके नहीं देत। हम रहबे नहीं भरे ऊपरी पटोरत रहे, बोलाएन तो आए दौड़ के। गिरा ये मारत नहीं। तो पूरा माटो तो छोपरो झरियाए। चला पापा तो बतावत ही इनका पूजा राम का ना, इनका फलाने का नाती, इनका बियाह का पुलिस को बुलाई भैया, मैं फैसला हो गया। पुलिस से काहे बुला दू बिट्टी? तो हमरे बाप का मारे ऐसे हम देखा। पापा तो हमारे वहन। तो का हम बोला यही चला मैं घरे। अरे घरे के मामला है, सुलझ ले खोए सबके। नहीं हम बोला हमरे कैसे हमरे बाप। चला पापा हम बता बताइए, चला। दे बेटो, नहीं तो और मार देंगे। हम आए ना, हम उनका आपकी चुतरा लाल करब। चला तू। पापा, तू टेंशन नहीं ले, चला घर बतावत है। का टेंशन न ली, हाँ, हाँ, अब किस तू आई हो। सुमन, सुमन, सुमन कौन है? हाँ, हाँ, सर, जवान बुला रही है। फोन की थी? हाँ, सर। हाँ, बताओ, कहाँ मामला हुआ है? कौन मारा? सर, ये इनकी मेहरारू और हमरे, इनकी मेहरारू और बड़े वाले की मेहरारू दोनों मिलके हमारे बापा को मारे। कहाँ है लोग? वो लोग कहाँ पर है? वो वहाँ घर में है। चलो, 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 देखो। चलो, चलो, देखो। कौन सा घर है ये वाला? हाँ, ये है। ये कौन है? ये कौन है? ये इन्हीं का पति है। इन्हीं का पति, बुलाओ, बुलाओ। बुलाओ तुम लोग। हाँ। किधर है लोग? करे पुजवा, करे बाप का हमरा काहे मारे रे, निकल बाहर रे। ये दहिजरा के नाती का जानी के पी के आई गया बा का? बाप के काहे मारे रे? मेरे सामने झगड़ा करता है। हमारे साहब, हमरे बाप को मारे। चुप एकदम। खत्म। मारो खींच के ना एक साला। अरे दीदी, अब पुलिस के सामने मार रहा महिला को। मेरे सामने मारता है इस महिला लोग को। हे प्रभु। सर, इन्हीं दोनों में, इन्हीं दोनों में हमारे पापा को मिलके मारे। इन्हीं दोनों है। हाँ। हवलदार, महिला पुलिस बुलाओ, इन लोग को ले चलो थाने। रुकिए सर, हम 1 मिनट बात कर रहे हैं सर। ठीक है। हाँ, बात करो। इधर आओ, दोनों महिलाएं इधर आओ। अभी मजा आएगा। कह रहे हैं बुड्ढे को मारी हो दोनों लोग इतना मिलके। क्यों मारी है तुम लोग? सर जी, ना मारे, बुढ़ा हाँ, खुद बीचे में आई सी। वो फोन की है, मतलब फालतू फोन की है? हम दो जने लड़ाई होत रहन है, हाँ। वो बीचे में आई टपक पड़े। हम बता रहे हैं, अभी लेडीज पुलिस आएगी, दोनों लोग को मार के चूतर लाल कर देगी। नहीं सर जी, ऐसे, ऐसे जिन करा। तुम लोग इतनी सुंदर हो, हमको दया आ रही, जान लो। अब मार नहीं करोगी ना, ठीक है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है? ठीक है, ठीक है, खड़ी हो, हम सर से बात कर रहे हैं। ठीक है सर। सर, क्या हुआ? ये लोग बोल रहे हैं अब मार नहीं करेंगी। मार नहीं करेंगी? नहीं, नहीं, अब करेंगे। शांत करा दिया सर। इनसे माफी मांगो तुरंत। अब मार नहीं होना चाहिए, ठीक है? बाबू, हमको माफ कर दे, अब ना ऐसे गलती होए। चला, ठीक है, जा। हवलदार, हाँ। लेके चलो। साहब, हम कौन कसूर कर रहे हैं? मार, मार। नहीं, नहीं सर, ऐसे गलती ना होए। मार नहीं होना चाहिए। अगर बुड्ढा को कोई मारा, जान लो, आपकी उठा के ले जाएंगे और लेडीज पुलिस आएगी, तुरंत दोनों लोग को मारेगी। ठीक है सर, माफ कर दे, अब ऐसे गलती ना होए। गलती अपना करिए, मरवाएंगे पुलिस से, हमका बोला, बोला है। नहीं, चलिए सर, अब मार नहीं करेंगे ये लोग। चला फिर। चलें, ठीक है, मामला शांत हो गया, ठीक है? अगर फिर कुछ तुमको बोलेंगी, बताना, ठीक है, फोन करके। ठीक है। बताना बेटा। ठीक है, तो ऐसा ही सब अब बतावे का, अब इनका अब झगड़ा नहीं होगा। अब झगड़ा नहीं होगा, बिल्कुल टेंशन मत लीजिए। साहब के तो पैसा तलाक दे के छोड़ा, दवाई अपने बाप का मार। ओए लड़के, बुड्ढा के दवाई करा देने का। ठीक है। हाँ, दवाई करा दे साहब। लेके जाके। हाँ। ठीक है? हाँ, जा पैसे निकाल डोलची में से। हाँ, दवाई करा देने का। हवलदार, चलते हैं। पैसा ना ठीक है सर, चलिए। ऐसा मामला आना नहीं चाहिए, अब मार नहीं करना है। ठीक है, ठीक है। चुप, बुढ़ऊ कन का अबे और लतिया।